बड़का भौजी, ये बढ़िया करे हमरे मन का, मने फरा वरा बनाई दी, हमका फरा बहुत परसंग है, वह तुम्हरे हाथे के चरफर चरफर बहुत परसंग है। यही तो हम कहे न गुठला बच्ची आई, कबो आवे के टेम नहीं मिलते, भरम जाल में है या ना परी है, ई तो कहा एक बहाना आए रहा तुमका, अपन चली आई है, ई बहाने अपन घर के समस्या रही दूरी होइ गए, आ चली आई। हम कहन चला गुठला बच्ची आई नहीं गई तो इनकी खातिर फरा वरा बनाई दई। हाँ, और का, कहाँ रोज रोज आवे को हाथ गुठला बच्ची का। किलिप लगाई दे गुठला बच्ची, किलिप, चोटिया बनाई दे चोटिया। अरे नाही भौजी, ऐसे ना, ये गेटे से नीचे बांध लिया बा, तुम तो ऐसा माँ सजान जुटी जैसे लागत कहूँ हुआ बरातई जाके सजी धजी के। अरे बड़कई भौजी, एक बात कहे का रहा। हाँ, हाँ, बोला ना गुठला बच्ची। बड़कई भौजी, कहित रहन कि ना हुआ तो छोटू कहिया फोन कर लई, और कह दे आन लई जाए, समस्या तो घर के खत्म होइ गए, अब हमका लई जाए कौन फायदा, अब सब ठीक ठाक मामला होइ निगा। अरे गुठला बच्ची, ई काया का तू? अबे तुमका आउब एक ही दिन भवा है, मने जानित घर के समस्या खत्म होइ गल, गलत फैमिली दूर होइ गए, लेकिन इका माने थोड़े है कि अब इन्हें तुम चली जाइयो, ऐसे कैसे जाए दिया अब इतनी जल्दी? अब आई है तो दो चार 10 रोज रुको, आखिर चंपा चमेली होरी होती 6-6 महीना रुकती, का तुम दो चार 10 रोज नहीं रुकी सकतू? आउ का गुठला बच्ची, ऐसे कैसे जाए दिया बा तनी जल्दी? तुमहिन तो एक प्यारी दुलारी नंद हमारे पंचन की। मने चला हम पंचन से गलती होइ गई, जौन कहा सुना हुआ उका माफ कर दिए, तुम्हारी भौजी आहिन, तो इका मतलब थोड़े ही एक दिन में चली जाई है। अरे दो चार 10 रोज सियावा का मौका दिया, रुको तई। आउ का गुठला बिटिया, ठीक है तो कहती तुम्हारी भौजाई वाला हो गए। अब सियावा का मौका मांग रही तो दो चार 10 रोज सियावा कराई लिया, रुकी जाओ। ऐसे कैसे कहाँ रोज रोज बहुत हाथ पैर जोरन तुम्हारी सास कहिया, तुम्हारी सास यहाँ आवे दीनी, बहुत मन्नतन के बाद तब लइके आए ना। अब वो भाई है तो दो चार 10 रोज रुकी जाओ, ओके बाद जाओ। आओ। अरे हाँ भौजी होरी, अम्मा होरी, तुम्हारा सबके बात ठीक है, हमारा रुके का मन करत है। मुला का करी, घर के जिम्मेदारी इतनी, चार चार ठे भैंसी छोड़ के आए ना। आ छोटू जी बेचारा ड्यूटी जइहैं कि घर के चौका बासन करिहैं कि खाना बनइहैं। तुमका देखतू नहीं रही अम्मा, वही दिन का कहिनी, हमारी नंद कहिन हम ना खाना बनाए के दे आबे, सास कहिन ना हम बासन मंजबे, त हमारे छोटू जी कहिनी आवे के बेरी, मने भौजी तुमका वो बात तो बतौबे नहीं भये ना। छोटू कहिन कि अरे जौन है कि कौनो बात नहीं, हम तुमका पच्चे खाना बनाए खवाई दियाबे, बासन मांज लियाब, ड्यूटी चले जाबे, हरहन का भैंसी चारा पानी सब कुछ कर लियाबे, गुठला कहिया जाए दियो। हाँ भौजी, यही बीत कहिन ना है छोटू, वही दिन चाहे अम्मा से पूछ लियो। अच्छा गुठला बच्ची, ई तो बात बहुत बढ़िया, बहुत बड़ी बात बोल दीन छोटू जी। नहीं तो कहाँ माने मुहाय लाग, मगर तुम्हार सास और तुम्हार नंद बड़ी चंटी, बड़ी चंटी। मने दो चार रोज खातिन आवे खातिन बताओ, हाथ पाए जोराइन लिहिस हमारी सास से। हाँ बड़कई भौजी, चंटी तो हइये है, मुदा का करी, हमारे छोटू साथ दे दिया थे हमका तो बहुत नीक लागत हुई घर में, फिर हमार आवे का मन नहीं करते। अगर छोटू अम्मा कहती या फिर सास कहती, नंद कहती, बतलाए लागत वही की तेरा, तो फिर तो हमार जिया मुहाल कह देती दोनों की दोनों मिली। अरे चलो छोटू जी मुहाय माने लागी हैं, आ उनकी आंखें खुली गई हैं, तो उमा का हुआ, अच्छी बात है। और जौन है कि देखो तुमका इतना प्रेम से भेजी नहीं है, अपने ऊपर पूरा कुल काम ले लीन, तो कह दिया छोटू जी से फोन करके एक दो चार 10 रोज और रुकी लई, जहाँ एक दिन दो दिन कर लियो, जहाँ और। लेकिन ये अम्मा, अम्मा गए रहे तो अम्मा से कहा था हमारी सास कि दो रोज से तीसर रोज ना हुए के चाहिए। का करी अम्मा, का करी फिर? रुकक तो हमारा बहुत मन, हमारा जाए का मन नहीं कि इतनी हाली अब चली जाई। एक काम करो, फोन लगा, फोन लगा के बात कर लियो बच्ची, छोटू जी से बात कर लियो, कह दे छोटू जी जहाँ अत्ते दिन एक दो दिन और एडजस्ट करे हो, दो चार रोज और कर लियो, और उसके बाद चलियो बे। तो अम्मा कहीं अपने मनाए बना लिया है अपन जौन है। अगर छोटू जी कुछ ना बोली है, सास रानी कुछ नहीं कर सकती तुम्हारी। हाँ गुठला बच्ची, मो गुठला बच्ची, रुकी जा, दो चार 10 रोज चला जाई, कहूँ घूमी उमी आवा जाई। बात कर लिया फोन उन पहिया छोटू जी से। आ तुमहू मोटका पतवाहा, छोटका, मंझिला, तुमहू तीनी जनी चली जा, बढ़िया बढ़िया साड़ी ले आ जा, हमें गुठली बच्ची खातिन आई है समस्या में, यहाँ बोलायन त चली आए अपन भरम जाल छोड़ के, जस चली आई बस विदा विदाई अपन दो चार छह रोज रह लियो, के बाद ही करे नीक नीक साड़ी धोती ले आ जाए इनके मन के, आ इनका लेके जाए गुठला बच्ची, तीनी जनी जाओ, पैसा दे दे, बाजारे चली जा, ले आओ जाए। अरे नाही अम्मा, तुमहू कहतू साड़ी धोती कौन जरूरत है? अरे मने हरदई आई का हुआ, हरदई साड़ी धोती चाही, ते त्योहारे में दई दीनी करो, शादी बियाह गवन में दई दियो, बहुत आए कि हरदई आई, हरदई हमका साड़ी दिया हो मने। अरे नाही गुठला बच्ची, बिटियन कहिया तो जत्ते दे ले दियो, वत्ते कम हुआ है। जय बार इहो, जय बार दिए के चाहिए, हम पंचे जत्ते दे दई। अब का गुठला बच्ची, ऐसे बुढ़ंचक पैसा नहीं निकलत, कम से कम यही बहाने निकाल रही। आ तुमहू चुप्पे मना न करो, यही बहाने हमहू पंचे चलबे, चाट चाउमीन गोलगप्पा खाए उबे चला, बाजारे घूम घाम उबे चला। अतने दिन से हमरे घर में समस्या ही समस्या चलत रही, कम से कम यही बहाने घूम आई चले, तुम्हारे बहाने साड़ी धोती ले, वैसी अपन घूम घाम आई बाजारे, चाट चाउमीन गोलगप्पा खाए आई चले। हाँ, एके घुघुट्टा ही गोलगप्पा बिना दूबर है, जाओ एके गोलगप्पा खवा लाओ। अरे अम्मा तुमहू काहे भौजी कहिया कहत? चलो अच्छा, चलो फिर ये आज संझा कहिया चला जाई बाजारे, धोती उती ना लियो, लेकिन ऐसे घूम टहरी आवा जाए, गोलगप्पा चाउमीन चाट खाए आओ चले सब जने, चला। अरे ऐसे काहे, धोती तो ले आबे करब, तो अम्मा पैसा वैसा दे दियो, धोती ले आबे, वैसी साड़ी ले आबे, बढ़िया बढ़िया अच्छी साड़ी ले आबे गुठला बच्ची का। हाँ मोटका पतोह, तुम जाओ, और जौने दुकान से हमेशा लउतू है, उन्हें सेठ धना के दुकान से, उन्हें के दुकान से अच्छे से देख के ले आए, डिस्काउंट उस्काउंट करवाए के, महंगी महंगी ना लाए के आए। ये अम्मा, हमार पायल टूट पैसा दइ दिए त अपन पायल वैसे सोनरवा कइती से बनवाए लउबे। कई बार तोर पायल टूटल रे? अबहिन तो तोर पायल जोड़वाए ना, तनी जल्दी कैसे टूटी जात ही? जब देखा जब घुट्टा ही कबड्डी तो लड़ा करत, तब पायल काहे ना टूटे? पावने से मार चलत है का? अरे अम्मा, तुम तो फिर जनतुए, गुस्सा आवत तो फिर दइ दिया अम्मा। कल्लू के बाप पैसा तो लगाइन है अकाउंट में, यहाँ कहत रहे अम्मा से लइ लियो खर्चा पानी का। हाँ, लगाइस तो है बैंक अकाउंट में, यहाँ चलो दइ दिया भाई, जड़वा ला जाए पायल, अब की मजबूती जड़वा ले, जौने बार बार टूटे ना। हे भौजी, अरे फरा बनउते हमरे मन की ती गौनई वनई सुनाई दिया, दो चार रोज रह लई, आ छोटू से बात करबे, अगर छोटू परमिशन दिया है तो रहबे, नहीं फिर हम चली जाबे, सुनाई देती गौनई वनई। ए हाँ, मुँह बड़कई जीजी, सुनाई दियो। दो चार रोज से हम पंचे गुस्सा रहन, नाराज रहन, तो तुम्हरे साथे गौनइयो नहीं गायन, और ना तो जौन है कि सुने के पायन तुम्हरे मुँह से, तुमहू टेंशन में रही, अत्ती नीक नीक सुनावतई। अब गुठला बच्ची सुना चाहतो, स्पेशल तुम्हरे लिए, तुम्हरे खातिन गाना गाए रहन। ओ ड्राइवर पे लोभाई गई हमार ननदी, ड्राइवर पे लोभाई गई हमार ननदी, ड्राइवर पे लोभाई गई हमार ननदी। हमार ननदी हो, हमार ननदी, ड्राइवर पे लोभाई गई हमार ननदी। भौजी तो जहूँ गाना गौती हमरे न ऊपर। जब ड्राइवरवा बागों में आए, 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 बागों में आए। तो फिर आगे बढ़ा जीजी। तो फिर आगे का? अरे फुलवा के बहाने जाए ननदी, फुलवा के बहाने जाए ननदी, फुलवा के बहाने जाए ननदी, ड्राइवर पे लोभाई गई मोर ननदी, ड्राइवर पे लोभाई गई मोर ननदी, मोर ननदी हो, मोर ननदी, ड्राइवर पे लोभाई गई मोर ननदी। देखे रे गुठली, मजाक कई लई गई तो भौजी ओरी, मजाक कई लई गई। हाँ रे अम्मा, ई हँसी मजाक करन छोड़ी है थोड़े। अरे ड्राइवर पे लोभाई गई मोर भौजी, ड्राइवर पे लोभाई गई मोर भौजी। देखा अपन हँसत खुशी परिवार कत्ता नीक लागत बड़कई भौजी। जा हम आवा करी नैहरे में, हम सोचे करी, हमेशा भगवान से प्रार्थना बिनती करे करी कि हमारे नैहरे में कब्बो दुख मुसीबत न रहे, ई तना हँसी खुशी से हमार नैहर बना रहे। हाँ गुठला बच्ची, केहू जान के नहीं करे, समस्या आवे क हुआ तो आइन जात है, बाकी तो खुश रहे के कोशिश सब केहू करत है। गुठला बच्ची, आप सबका आशीर्वाद बना रहे तो हम पंचे खुश रही तो हमेशा। बाकी हमरे भैया बाबू बहनी लोग, आपका सबका नाम नेक्स्ट वीडियो में जरूर बोला जाई। और पूरी वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लिए। और हाँ, आप लोगन के लिए भी फरा बनाए हैं ना, आ जाओ आप लोग भी फरा खा जाओ सब जने। नेक्स्ट पार्ट आवे वाला है बहनी होरी, तो ओहिमा सबके नाम बोले जइहें। आप लोग का बहुत बहुत फिर से दिल से धन्यवाद। पूरी वीडियो में, पूरी स्टोरी में हमेशा बने रहा थो, तो सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बने रहो, नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करो। तब तक के लिए बाय बाय, टाटा।